दखिनहा, का करे थी हो? आवतियो नहीं दादा बहरवा। अरे का भयो, का भयो बड़की दीदी, काहे बोलावे थी? ए दखिनहिया, इहे कहत रहे रे कि तनिक चलते हमार एक दिन हमार अलुइया खोदाई देते दुनो मिले मिल के। ए बड़की दीदी, इमहन कौन कहे वाली बात है हो? आ चलो खोदाई दिया जा, आखिर में हमरे सतियारे बैठा हन। आ चलो खोदाई दिए, थोड़ थार बिनाई दिए। ललकी कहाँ गई रे? ललकी को बुला लिहे। आ दुनो मिले रहबू, आ तो जल्दी से हो जाई खोद के। अरे तू टेंशन न ले बड़की दीदी, हम उन्हों का बुला लेब, और काम पड़ी तो अपने नंदियो बुला लेब, हमार नंदियो चलिहैं बिनवाए लिहैं। हाँ हाँ ठीक है, आ दुनो मिल तीनों मिली तब आयो, आ चलो जल्दी चलो। तुम्हारी हमार गाँव है, अब उन खोद भा हुई है, अब बीने भरी खाए। अच्छा ठीक है बड़की दीदी, आ चलो, आ चलो देखी हमार नंदिया सूतत रही, आ चलो उन्हों बुला ले। अच्छा ठीक है, ठीक है, अब बुला ले, तब तीनों मिली आओ, और चली तली हम घर से बोरवा वरवा ले लेई। ए यार ललका, ललका हो, अब का करे थी हो? और यह देखो बड़की दीदी गोहरावे थिन, आ चलो तनी भर इनके अलुइया बिनाए लियो। चंपा हो, चंपा बहिनी, आ तुहू चलो, तुहू बुलाए हिन। अरे का भई रे, का भई? अब बोली उन्होंने दोनों मिली आ जाई हैं। अरे बड़की दीदी तू टेंशन न लियो, हम बुला के लेके आई थन सबके। आ चलो तो तोली बोरवा वरवा कठरवा ठरवा लेके चलो, तोली हम पचन के बुला के लेके आई थन। हाँ, नहीं को, हम तो कहीं लागत है नाई मिली है मनई, अब अकेले खोदे पड़ी, अब मिल गए। आ चलो तीन तीन मिली रही है, आ हम्मा लेके चार मिली, आ हालिस खोद दी है बनवारी, आ हमरे बीन लिया बाय। जल्दी आयो, आ जल्दी लेके कुल जनी के आयो, आ हम घरा रुकबे नाई, आ घरा जाई थन, आ बोरवा लेके जुलते आईबे। हाँ बड़की दीदी, तू टेंशन ना लियो, तू चलो बोरवा वरवा लेके आओ, आ हमें पसंद के बोलाई थन, आ बोलाए हमहू औते हन। हाँ, चलो बड़की दीदी खेते में तो मजा आई, आधा बीना जाई, आधा लाइक अपने घरे धरा जाई। यन देख पैबे नहीं करी है, आवाज तो आलू खाए मजा आ जाई। अलावा जाई आलू, अब आलू पराठा बनावा जाई। या ललका, ललका, या चंपा, चलो हो, चलो जल्दी, अब बड़की दीदी बुलाए गई ही। ई नाते कहे अपने नंदियों को लेहे रही, आ हमरे दुई मिले रहबे, तो हमार नंदिया थोड़ा थोड़ा हर हर आ घुसकावा करी। अरे या बड़की दीदी, असो तो बड़ा बढ़िया तोहार अलुइया परा है बड़की दीदी। ये तोरे नजरी आयु रे, तोरे कुल मिली मिल के नजरी आयु। आ दादा हमरे जब कौनो सामान ढेर होई जाला, तोहरे ही मेर कहाई लीन। हाँ? नाही हो बड़की दीदी, नजरी आवे नाही है। आ जकर जतना लिखा रही नसीबिया में तेकरे ओतने पेड़वा में जकरे धरा होई। आ तोहरे जब परा है, तो केहू कहे केहू तोहर नजर लग जाई, आ तोहरे अलुइया नहीं परी। देखते नहीं, देखते नहीं ललकी का कहा थी, आ देखते नहीं हमारा अलुइया कुल नजरी आए रही दादा, अब कुल हमारा अलुइया सरे जाई। ये नाही हो बड़की दीदी, ऐसे मजाक करत रहन, हमरे कहे दादा तोहरा अलुइया नजरी आए जाई। ए हाँ भौजी, ये नहीं मेर है ये ही, ये नहीं से सबके निहरबे करलिन, केकरे केतना परा है, केकरे नाई परा है, नाई की चुपाई मार के बीनी, तो ये नहीं से सबके आलू नजरी एबे करलिन। अब भौजी, अलाई चलो, अब आज बनाए आलू पराठा, हमहू दे दिया चार ठो खाए लिया बाय। ए, काहे नहीं हो चंपा बहिनी, काहे नहीं खियैबा? इतना मेहनत से बिनावे थियू, तो का चार ठो आलू बनाई तुहन का पराठा नहीं खियैबा? अब खियैबा काहे नहीं? आ लई चला संझा धरे थे भगवान आलू से जात है, अब बनाए था आलू पराठा, अब खावा जाए कुल मिली मिल के पेट भरी के। या भौजी, या भौजी, आ तनी मोटकी भौजी घर भेज देतियो, तो तनी हम अलुइया खसकाई दे एक बोरा। अब देखा तू इतना आलू परा है। ये बहिनी चंपा, कैसे हम भेजी होई मोटकी का? ई मोटकी देखा थी, डोले के नाव नहीं लेथी। आ डोला तो पई एक बोरा तो खसकैबे करा जात। आ दादा इतना परा है, लेकिन नाई कही, ई हलो एक किलो लई जा, आ बनाए खाई लियो। अरे भौजी, ई देई नाई, आ एकर चोरैबे बढ़िया है, आ ई दादा देई नाई आलू। अरे इतना कंजूस मनई कहाँ तू देखे हो? ये का बा चंपा बहिनी, का हर अपने भौजी से खुसुर फुसुर बतुआत हियो? ए बहिनी, वहर ताको, नहीं तो भाई मोटकी के सक्का पड़ जाई के हमरे का बतुआत हिन। आ दादा तू हमरे वरिया ना ताको, आ कही जो भौजी पियास लाग है, आ जाओ पानी ले आओ। ये नाही हो भौजी, भौजी से यह कहत रहन कि हमरे बहुत तेज पियास लाग है, आ जाओ पानी ले आओ। ये तो हमसे कहे होती, हम जान पनिया ले आई तब पी लेती हूँ। हाँ? अब तो लागत है दादा मोटकी चला जाई तो एक बोरवा अलुइया हमन के हक्के लग जाई। ए भौजी तो का जाबू घर से पनिया ले आईबू हम्मे खातिर? अब इतना तेज हमरे पियास लाग है, अब देखत ही इतना बयार बहत है, एक ठो हम्मे खातिर साल लिहाओ घर से, आ हम ओढ़ लेबा, हमरे बहुत ठंडी लागत है। अच्छा ठीक है चंपा बहिनी, जाई थन, तुहे खातिर सलियो ले आईबा, और पनियो ले आईबा, और जाई समोसा ले आई, और खाई लेबा तो तनी जांगल लागी, और तेहा हो जाई। अरे हाँ भौजी, जाओ ले आओ, अब जाओ ले आओ, खावा जाए, अब करे तो हइये है काम दिना भर, अब दिना भर में तोहार अलुइया बिनाए के और धई देवा जाई। ए बहिनी, तोहरहिन के तो आशा हो, तोहरहिन नाई होती अब बिनवावे, तो हम चारों दिन में नहीं बीन पाई अकेले। अब देखत हूँ, बनवारी आइन खोद के कुल चला गए, नाई कहिन कि ला चार ठो बिनवाई ले। ए भौजी, तू ओकर टेंशन ना लियो, हमरे तोहार अलुइया कुल बिनवाए के धई दिया बा। अच्छा ठीक है, तोहरे बीनो, आ जाई हम पनिया लाए आई घरा से। गई मोटकी भैंसिया गई पिचासिनिया, नाई कही कि एतना हमार बिनुआ आवत हिन तीन तीन मिली, ला 4 किलो दई देई, अनहरे सब्जी बनाए खाई लीहैं। लेकिन ई मोटकी भैंसिया केतनो होई जाए, ई नाई देई। भौजी, लाओ एक बोरा हम आलू, आ धाय आई घरे, आ पूछी तो कहि दियो बनवारी भैया आ रहे, आ उठा लइ गए। ए बहिनी, तनिक ललका के बोलाओ, आ ललका से राय चाय ले लियो, आ ललका कहूँ बताए ना दिए बड़की दीदी से। अरे वन का बतइहैं, वन बतइहैं तो वन खाए का पइहैं, वन घर में नाई रहथिन, वन घर के हाल नाई जानथिन, घर में भी एक ठो आलू नाई है, और रही तो कम से कम महीना दिन के खर्चा चल जाई। या भौजी, या ललका भौजी, तनी बार हमार बतिया सुनो तो। हाँ? ये का भय हो, का भय बहिनी, काहे हम इतना तेज गोहरावत हो? अभी इना रहे इतना बढ़िया से। तो काल का हमरे दिमाग में सपना का हम देखत रहे, और काहे तो कह दिहु दादा? ए भौजी, इहे कही थन कि मोटकी जब तक पनिया लेके आई, तब तक एक बोरवा लुइया हम घर धाय आई। ई का कहत हु बहिनी, ई का कहत हु दादा? तू अलुइया लेके चली जाबू, तो मोटकी हमन के खेतवा में रहे देई, और खेतवा में के हमन के जुरते बैला देई, और ई मेर काम ना करो। अब्बा जैठू दई देई, तैठू ले लिहो, लेकिन ना ले जाओ धराए, ई बहुत गलत काम करे थी तू। का भौजी, तू घर में नाई रहलियो, तू घर के हाल नाई जानत हो, कम से कम एक बोरा बटार देवा जाई, तो महीना दिन के खर्चा चल जाई, और तुम्हें घर के स्थिति नाई मालूम है। ई मोटकी केतना मेहनत से तू बिनवावे थिउ, अब केतना तुहे दई देई, अब 2 किलो आलू नाई देई तुहे शुद्ध है। ए बहिनी, मोटकी देखी दादा तो अब हमन के तीनों मिलिन का झोंटवा उखाड़ के मारी, हम तो नाई जानी था बाऊ, और तोहरन का जवन मना हुए, और तवन तोहरे करो। हाँ, हाँ, लेके जाई थन, लेकिन तू खायो हन्ना सब्जी बनी तो, ना खायो। आ लाओ दखिनाही भौजी, लाओ, हम ले जाई घरे धराई, और जवन हुई, तवन देख लेवा जाई। ए बहिनी, लइके तो जात हिउ, लेकिन देखियो रहियम संभार के जायो, कहूँ मोटकी ना रहियम भेटाए जाए। नाही भौजी, हई बगलिया वाला रहिया कहीं हम जाब, और गौवा वाले रहिया कहीं ना जाब, अब पछवे पछवे जाबे, अब मोटकी से पहिले हम धई के चली अइबे। ए बहिनी, लइ जात हिउ दादा, तू मनबू नाई, और लागत है तू आज मार खवाई देबू। भौजी तू चुपाई मारो, तू ना बोलो तो नीक लागे। दादा, हमरे तो बहुत डर लागत है बपई, कहूँ आए ना जा दादा मोटकी, नहीं तो जहाँ अब्बे जिए नाई देई दादा। अरे ललका दीदी, तू चुपाई मारो, तू ना बोलो, अब धई के अब्बे उन जुरते चली आई हैं। फोनवा लगाओ, और फोनवा लगाओ दादा, जल्दी बोलाओ। हेलो, हाँ चंपा बहिनी, अब पहुँच गई हो? अब पहुँच गई हो? अब तू जल्दी धई के भाग आओ, अबहिन बड़की दीदी नाई आहिन। भौजी आई थन, आई थन, पहुँच गए नहीं सड़किया पे, आई गए ने। जल्दी रखो फोनवा, आई गए। अच्छा ठीक है, ठीक है, हाली हाली आओ। ए का कहिन हो, का कहिन? आवै थिन? ए हाँ, बहुत धाधी रहिन, लेकिन आवै थिन, यही सड़किया पे पहुँच गइहिन। ए आई गइन, का भय? आ का भय? काहे तोहरे इतना धाधी गयो? ए बहिनी, शुक्र मनाओ कि तू ज्यादा जल्दी चली आई बड़की दीदी से पहिले, नहीं तो अब्बा दादा बड़की दीदी आई जातिन तो जिए नाई देतिन। हाँ, अपने जगहिया पे जल्दी तू बैठ जाओ। अरे हलो रे पनिया कुल मिली पी लियो। हलो चंपा बहिनी, हलो पी लियो। आ तोहरो प्यास बहुत तेज लागा रहा। अरे नाही हो भौजी, पियसिया ओराई है, और जब पियास लागा है तो पइबे नहीं करन, तो पियसिए नहीं लाग है। अरे ई कवन मेर है चंपा बहिनी कि तोहरे पियसिए नहीं लाग है दादा? अरे बाप, बड़की दीदी जान ना जाए दादा, नहीं तो जिए नहीं दी है। अरे दखिनहा, तीन बोरा बीना गा रहा, तो कैसे दुइये बोरा बचा, आ एक बोरवा क अलुइया कहाँ गए? ए भौजी, अरे भौजी, नाई जानत हो, भैया आधे एक बोरवा लइके चला गए। भैया तो हमें रहियम भेटान है, लेकिन वो छुच्छे गा है, आलू वालू नाई लइके गा है। आ का भैया के बोरवा, आ केहू अइलो नाई है तो के लइ गया अलुइया? अरे बाप, अब का होई दादा, अब कवन बहाना मारी जाए? ये का भय हो? अब बोलबू दादा, आ ललका तू हूँ नहीं बोलत ही, चंपा बहिनी, आ का भय हमार अलुइया? ए भौजी, कही था भैया यार है लई गए हैं, अब केहू के रहियम केहन दई दिए हुए, सोचत हुआ हमरे धियन है, तो लाई एक बोरा केहू गरीब दुखिया के दई दी, अब खाई लिया। तना दहिजरू पूत दाना दिया ता बना है, सबके मन आलू बाटा तैसे चली है। ये बाप रे दादा, बनवारी भैया गरियावत हिन, अब का होई दादा? आवा यार दहिजरू पूत बन के खटिया हम निकाली। हाँ? ए भौजी, तो तू भैया काहे गरियावत हो? अब दई दिन तो कवन ऐसन बेकार काम कई दिहिन? चुपइये मारे रहो चंपा बहिनी, और ढेर नाटक हमरे लगा करे भर ना। लइके गए तो हम गरियाए नहीं तो का करब? ऐसे सबके बाटत चलिए, इतना ढेर हमरे भा है। दहिजरू पूत का कफन लाइब, जो यक्को बोरा आलू केहू क दई दिया होइहैं तो। अरे भौजी, काहे भैया गरियावत थी दादा, ई मेर काहे भैया तू गरियावे थी? ए बड़की दीदी, ना गरियाव भैया के, और काहे तू भैया गरियावत थी झूठो में? एकरे मतलब भैया के ना गरियाई तो केका गरियाई? तुरंत के गरियाई, भैया के ना गरियाई, आलू ऐसा ले जा, जा सबके बांट दी है, इतना ढेर हमरे वहाँ, इतना मेहनत से हम बैठाया हन, अब बांटे खातिर, दहिजरू पूत एको दिन पानी चलावे आ रही खेते में। ना गरियाव बड़की दीदी, ना गरियाव झूठो में, आ ना गरियाव, इतना गरियाबू तो पाप पाइबू बहुत। अरे मतलब तोरही लइ गइहू का? तोरही लइ गइहू? तोरन के बात तो वैसे लागत है, आ जो लइ गइहू का हम गरियाई हन, तो तोरन का दुख काहे लागत है? ते बता दखिनहिया, ते बता, ते सही सही बता, अलुइया है बनवारी लेके गा है। अरे जुरु पूत के अब खटिया हम निकारब, जब आलूअन लेके गा है, अब केहू के दई दिहे होइहैं तो। ए नाही, नाही बड़की दीदी, ना गरियाओ, ना गरियाओ, ये चंपा बहिनी लइ गइन, घरा रखे हैं, और ना गरियाओ। हाँ? अरे बाप, ई हमार तो और कालिया नाग निकलिस दादा, हमरे खाए थरिया में हमरे छेद करे थी बपई, अई नाई खाई भतार काटी और जनाई दिहिस। हो भतार काटो, इहे तू करे आई हो, इहे करे आई हो, इहे नाते दखिनहा कहत रहिन हमरे नंदिया के लिए चली। नाही बड़की दीदी, ना गरियाओ, हम कहे रहे नाई कि मिनहा करत रहे ना लइ जाओ, ना लइ जाओ, लेकिन हम जबरदस्ती ले गई घरा धयाइन। पाई मार के जाओ, लइके चली आओ, नहीं तो तोहर यक्को इज्जत हम नाई राखब। इतना मेहनत से हम बैठाए हन दलिदरिनियो, तो आही नैहरे में चरावे। काहे झूठ बोले रे, काहे ते झूठ बोले, काहे झूठ बोले? ते चरकटिनिया हमार आलू चरावे आया है, सिपाही मार के हमरे खेते में के चली जा, नहीं तो तोहर यक्को इज्जत हम राखब नाई। बड़की दीदी शांत हो जा, बड़की दीदी शांत हो जा। काहे शांत होई रे, काहे शांत होई, काहे शांत होई? काहे हमार आलू चोरा के लेके गई, काहे चोरा के लेके गई हमार आलू? ए बड़की दीदी, अरे बड़की दीदी, हम एन्हा कहे रहे ना लुइया ना लेके जाओ, लेकिन एन हमार बतिया नाई माने रहिन, एन हमार बतिया नाई माने रहिन। आज हमार बात माने होते तो आज ई मेर बड़की दीदी गारी सुने पड़त ना? तोका चोट लागत है तो जाते नहीं लेके आ रही, तोरे कुल मेरी चोट पट्टी दियो, तोरे का हम अपन जान के लेके आए, तोरे का बिनवावे, तोरे एकदम हमार खाई थरिया में, हमरे थरिया में तोरे छेद करियो। बड़की दीदी, चुपैया मारे रहो, नहीं तो अब तोहर हमहू मुँह थूर दिया बाय। जान जायो, जवन बहुत तू बोले थियो। ए बाप रे दादा, अब हम का करी, अब हम कहाँ भाग के जाई? आ दादा, इन्हें हमार दोनों भौजाइये एकदम खराब निकलिन दादा, इन्हें हमार नौवा काहे बताए दिहिन बपई। ई मोटकी भैंसिया हम्मे नाई छोड़ी दादा। अरे, अरे चंपवा का, चंपवा रे, जैसे तोर नाम चंपा वैसे तोर काम चंपा घाट है, तोर वैसे नाम है वैसे काम है। तो दलिदरिनिया हमार आलू लेके गए चोराए धरे, और कहा थे भैया लेके गए हैं, अपने मर्दन छुट्ठम गई आए। का हम का करी रे? तोका का करी? कुकुर का अपने खेतवा की खरीदी, कि लतवन जोतवन मारी तोका हम। ए भौजी, ना मारो, हम्मे गलती होई है। तोहरा लुइया लाई था, हम धई दी थन तोहरे घर खेतवा में, लेकिन ना मारो, हमें कुछ ना कहो भौजी। मारब नहीं तो सुधरबे कैसे रे? कैसे से सुधरबे? ऐसे सबके खेतन जाबे तो ऐसे चोरइबे? की दीदी, हमरे नंदिया हथवा भर लगायो ना, नहीं तो देख लियो, तोहर हथवा हम काट लिया बाय। भौजी, हम्मे ना मारो दादा, ना मारो हम्मे भौजी। अरे हमार भौजी बचाई लियो दादा हम्मे। अरे की दीदी, हमरे नंदिया छोड़ दो, नहीं तो तोहार कोई इज्जतिया हम राखब नाई। भतार काटो लोग, अब बस झटवा लथार लथार सबके मारब, जवन हमार चरकटिनिया लोग चोरा चोरा धइले थी आलू। भैया बाबू लोग, वीडियो पसंद ना हो तो लाइक या सब्सक्राइब या जरूर कर दियो और कमेंट में जरूर बताई वीडियो कैसन लाग। अरे चरकटिनियन के हम मारी कि ना मारी?